बदे मर जाए। चल बे। ए भैया, ना तो हियाँ आ, हियाँ आ, हियाँ आ। ये लकड़ी भैया तोड़वा तो। आज जाती सारे चाप दे मर जाए। के का? हैं? के का? सार बुढ़वा हम्मे कुछ बताइस ना है हमरे बियाह के बारे में। अरे भैया, ये लकड़िया ले। अरे हाँ, तोका आज चाप दे मर जाए। रुक जा। हाँ, कही पियरा एका तोरत तोरत न जीव पिराए लागा है। नटऊ ना देखाता है कहूँ। नटवा, नटवा, ए नटवा। का वा? जल्दी आ, पियरा पीटे बा। आवत हई। काव? इहे भैया पियरा पिटा लेते हैं। हम ना पीटब। काहे? जब छोट के रहेन सब जने कहे बियाह कराई दे, बियाह कराई दे, और इतना बड़ा होइ गएन तो बियाह ना कराई पावत है। हमार बियाह करावा, हम पियर ओर ना पीटब। अरे भैया, तोहरे बाबू से कहा बने बियाह कराई दे। ना, हमार बियाह करावा। नटवा हम कह दिया नंगा रहा, राती के समझाओ बुझाओ, जब खाए बैठे तुका नाटा लागत है, इतना बड़ा लगता है। चला ठीक बा, चुप मारे रहा, पिटाए ले, अब्बे संझक बात करे। ना पीटब जब तक हमार बियाह ना होए, हमार मेहरारू पीटे का। चला ठीक बा, अब्बे जात है तोरे बाबू से पूछित है। हाँ, हम जात है। अरे भैया, पिटाए ले। ना पिटाए। इतना बड़ा आदमी है ना, बियाह कराई दी और चली वनहु बैठ के खवाई कमाई के। No, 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 no. हाँ भैया, देखी फरी बा कि नाय। का सारा ये ना देखा। No, no, no. ये देखा, बाप, बाप। एक बैर मिली। चली अब। ए नटवा, ए नटवा, रुक। हाँ अबे बे। तोर बियाह परा रहा है। हाँ, हाँ, बियाह परा बा, तो करे तो ना दे जा। मैं नेवतवा चाहे, हम तोरे बियाह में चलबे। दा, हमरे बाबू पूछ लिया। अबे तोर बाबू बियाह करता है कि तय करता है? हम करत ही, लेकिन हमार मेहररुआ है ना, तो का दरा है? ए, बता, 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 मिले चाहिए, हम ना जाने। हाँ बे, बरतिया में चलब यार, 40 पूड़ी खाए थे, ज्यादा खाई तो इतना जानते हैं ते। 40 पूड़ी? हाँ? 80 मनई जाता, पूरी बरतिया ताई 40 पूड़ी बची है, और तू 40 पूड़ी खाबे, आधी आधी पूड़ी, आधी आधी पूड़ी बनी है सबके ताई। आधी आधी? और का? सदा मौदा भाई। 40 पूड़ी खाएंगे। आवा थारे तुको मार दू खुद। पूरी बराती ताई 40 पूड़ी बनी है, दबा थारे इनका। ना समझ में आवत। एक ठे लड़किया बा, उनका कहीं जाया बकरी चराए आया। पता न कौन इलाका में है, समझ में ना आया। नटवा के? हाँ। तब तो यार खूब मलगोबा खाए के निक लागे। या, मजा आया। हाँ। क्यों रे? चला आज ओकरे बराते में चल। ए बे। हाँ। बराते में नाय। ए नटवा, सुन, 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 सुन। आव, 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 बैठ, बैठ। यहाँ ना, यहाँ, यहाँ बैठा राजू। ओहो। यार, कुछ खादी खेप है। उठ। ये नटवा जल्दी उठ। तुका नाटा लागत है, दम हो, उठाई देखावा। नहीं भैया है। अरे राजू उठ जा भैया, आवा। अरे राजू तू ऊपर नीचे बैठा राजू। केस कहाँ ई छक्की वक्की लेके जात है? हमरे बाबू कहीं जा जंगलों में छकड़ी चरत है, जा चराए ला। करे तोर बियाह बाबा ते छकड़ी चरावे जाबी? का करी सार, बुढ़ो सन का रहत हरदम। का बताई, जवन जमाना आइ गे बा कि आज चार दिन बाद एक बारात जाए, ऐसे चरवावत हा बकरी। सही कहा था। का बताई भगवान, तोहरो लीला अपरंपार बा। भगवान की लीला ना, इनके बाबू की लीला अपरंपार बा। हाँ बे, सही बतावत है तै। अच्छा, ई बता भैया, बरतिया कहिए जाए तोर? बरतिया? बताइए तारीख के जाए? हाँ, 2025 मिलन। तारीख जाए? 2025, 99 तारीख। परसों है ते अभी। परसों में? हाँ। तब लइके चला कोई परसों ना। अच्छा, कुल छोड़ बे, ई बताओ। तोर बाबू कुछ बताए वताए यहाँ बारात वारात कैसे जाई जाई, कैसे ना? नाही यार, कुछ ना बताए हैं। तोका चूतिया बनाई देहे हैं। हैं? हाँ। चूतिया बनाई देहे हैं? अब तुहिन सही हमें बनाई दे। हाँ, तो ठीक है। बाबू कहे बकरी चरावे का यार, हम जात है। अरे, ए नटवा, बैठ बे। तै कहाँ जात है? No, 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 no. यही से जब बारात लइके जाया, हाँ। कै बराती जात हैं तोहरे? 80। 80 बराती जात हैं? हाँ। तो देखा भैया, आजकल बारात उरात में काव चलत बा, बिना पिए केहू बारात जात नाई ना भाई। ठीक बा, एक एक ढक्कन पियाई दे। एक एक ढक्कन नाई, कम से कम दुई पेटी देसी शराब की दुकान से खरीद लाया। अच्छा, हम जाते हैं, हमरे बाबू कहे हैं कौनो काम। चल सर, बैठ, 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 बैठ। एका समझावे के बाटे, का जाने बरतिये में अपने। दुई पेटी शराब लइ लिहा। हाँ। एक एक शीशी सबका। यही अपने घरहिन से पियाई दिहा। हाँ। और जौन डीजे बाटे, डीजे बजवाई दिहा। और सब वही डांस कैसे करिहे, बता बे, डांस कैसे होत है? बैठ के बताओ। बैठ के, बैठ के। हाँ। हाँ यार, तो भांगड़ा नाचे, एका जरूर लिया के लेके जाया। जाना, ई भांगड़ा नाचत है। और सुन बे, मान ला बारात उरात पहुँच जावे जब ना, जब तोहार बारात सबेरे विदा होए के टाइम आवत है, तो ओमे खिचड़ी खवावत है मड़उआ में। जब खिचड़ी खाए लाग्या, हम खिचड़ी में निके ही ना लागत हम। अरे ये ससुर खिचड़ी वसना खवाई है। तब? अरे जैसे चार ठी लड्डू धई देहे, और चार ठी गुलाब जामुन धई देहे। अरे तब तो खा लिया कुल। का सारे? तब? हाँ, वाई के नाई ने। का बाबू? वह रिसियाई जाए के बा। जब ऐसे, ऐसे, ऐसे मुँह फुलाए रहा, हप। हप। और खाया वाया ना। काहे बे, इतना मस्त मस्त चीज खाए ताई दी है, तब का फेंके ताई? अरे ससुर बियाहे मनई रिसियात है। काउ करे ताई? अरे जब रिसियाबे, तो तोहार सरवा और तोहार ससुरवा यानी बुढ़ऊ। हाँ, तब बड़ा बड़ा लड्डू लाई दी है ना? चुप मारा यार। तब कहिए, "खा भैया, खा।" हाँ। ऐसे कहे रहा। हाँ। एके मतलब होत रिसियाब। कहिए, "भैया, खा राजू, जौन कुछ बात तोहरे नसीब में मिले, तो तबो न खाया तू।" कह दी, जब पूछिए, "भैया, तुमका काव चाही?" कह दिए, "इतना, इतना लड्डू हमर ताई बनवाई दे ना।" बा के ससुर का लड्डू ओका घूरे गड्ढम फेंके के बा। तब? तू कह दिया, "हमें रेलगाड़ी चाही।" खिलौना वाली? नाही राई, जौन चलत कमाई जाए वही पे। ठीक है। अब हाँ। और? और ओकरे बाद खिचड़ी खाए के बाद जौन बा, का होत बे तय बता? खिचड़ी खाए के बाद ना तो कह दिया, "हमें घड़ी चाही और अंगूठी चाही।" प्लास्टिक वाली? सोने का है, सोने सारे कुल गुड़ गोबर कई देबे। अच्छा, सोने का है? सोने का अंगूठी, सोने का सीकड़ और सोने उ काव कहत है? ए, काव कहत है? बिस्कुट। बिस्कुट। इतना मांगे अपने बुढ़ऊ से, ओकरे बाद तब तुमका देइहें। सही कही। तोर बाबू ये का कुल ना बताए रहे? नहीं बे। राजू, तोरे बाबू से हम परेशान हैं। अच्छा, चल, छोड़ जाए छकड़िया लइके हम पहिले। हे नटवा, बैठ, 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 बैठ। अब एक बात सुनबे ना की है। बताओ। जब अचर धराई होए लागत है, हाँ। अरे, जो पलंगवा बेडा वेडा बैठावत है, ऐसे रजइया कई के मुड़ोक लगा, और वही गद्दवा रजइया बिछाए रहत है। हाँ, तब इतना, इतना राजभोग परसत है ना खाए का। राजभोग ना है बे। तब? गिफ्ट दिए थे, गिफ्ट। जौन मेहरारू इत्ते, इत्ते गिफ्टवा लावत ही, हाँ, तो घड़ीवा लावत ही। तू ही लड्डू रहत ना गिफ्टिया में। लड्डू ना रहत बे। तब? मजाक मारा, इत्ते, इत्ते पपीता सब धई दे रहत वही में। पूरा? हाँ। तो सही बा। तू काम एक किहा, जितनी मेहरारू अइहें तोहरे गोड़ धराई धरे का, हैं? तो उनका एक काम किहा, जय जनी अइहें, ऐसे सबसे यत्ता ते यत्ता वो अपने ताई लड्डू बनवाई चुप रहते, ई सब तू एकदम तोहरे बाबू ज्यादा तू जाने बे नटवा। बताओ बे। जितनी मेहरारू अइहैं गोड़ धराई करे। हाँ। हैं? गोड़ धराई करे पहिले उनका ऐसे भर लिहा अकवारी में। हाँ, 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 हाँ। सबसे राजभोग मांगे हैं। अबे, तू का तो राजभोग पर साले पता न कहाँ के दलिद्र मिल गवा, एका हम समझाई कैसे? अरे यार, गेदहरा या रसगुल्ला राजभोग तो कहबे करे। हाँ बे, इहो सही बताए। हमरे बाबू बे का ना बताए। तब का बताए रहे? कुछ। अरे तब कुछ बताए रहा होइहैं। बाबू हमरे बताई का बताए रहे हैं? का बताए रहे? सबके जाए ये टोंगा पकड़ लिहा, अचारा। अचरा सबके पकड़ के बताए रहे। हाँ। ओए बड़ा चूतिया है बे। सही कहा थे, सारू हमें चूतिया बनाए नहीं। हाँ, और बताओ, और बताओ। और का बताई? ओकरे बाद जब वहीं से विदाई होए, मेहरारू लिया के लेके घरे आया। केथा बैठा के लबू बे? पैदर। पैदर ना। तो राजभोग पे बैठा के लेके ओके हाथ गोड़ ऐसे बांध दिहा और लाठी में टांग दिहा ऐसे, और दुइनो जने कान्हे धई के दे तन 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 पैदर लेके गिराया खप से घरे। और ओकरे बाद जब अउबे तो गांव देश वाले मुंह देखाई करे आवत है। अरे मुंह देखाई के मतलब जैसे ऐसे घुघुट काढ़े रहे मेहररुआ तोहार। ई बनतौ ना आइने हमसे ऐसे। मेहररुआ तोहार ऐसे घुघुट काढ़े रहे, पहली बार जब आए तो इतना घुघुट काढ़े रहे। पहली बार में इतना एकदम नकिए समन्वय देखे। और दूसरी बार जब आए ना, तब ई घुघुट यह होई जाए, यह। पूरा हमरे बाबू एका ना बताए रहे। हम बतावत हई बे। जैसे तू ही ना हमार दुल्हन लागत है। राजू बतावत हई ये भाई। ई तो दूसरी बार के यार। अब जब अपने नैहरे से तीसरी बार आए ना, ते ऐसे झोंटा काढ़े, ऐसे, ऐसे काने पे लगाए, ऐसे। ये कैसे लगाई जात, ऐसे। ऐसे झोंटा काढ़े, और जवन फरी मार के चले, बचल रहबे, तुहिन गिर पड़बे। जान ले। जान ले, हाँ। अरे बाबू, ई सब बतउबे ना के है तुमका। सही कहा थे। और बताओ बे, जब घुंघटवा काढ़े टाइम में रोएंगे, तब का मांगब? जब मुँह देखाई करे के जे अइहें, कह दिया अपने मेहरारू के मुँह देखे न देब। देखे देब तो 2-2 हजार रुपया चाही, पहिले हम्मे द्या। तब लड्डू खाब ना। पक सारे। तब? उहे रुपया जौन पाए रहबे तो हमें सबका ठेका पे चलब। तू ऐसे लड्डू खरीद के ठेको बगड़िए से खरीद खरीद खा खो यार। अरे सारे शराब पिए हम कहा साले तू अपने बापों से पागल है यार। पक। पूरा? हाँ। अरे बतावा अब तू ही। का बताई भाई? काई पेटी लिए पहले बतावा। पेटी न लिया, हमरे दुई जने हई, हमहू हाउ नलायकवा। हमरे दुनो मिले पी। हाँ। तो हमहू एक आध पैक लगाई। लगाई ले बे। पूरा? हाँ, तो लेकिन जितना तोहरे बाबू नाय बताए हैं। पैकवा ज्यादा न लगाए, नाय मेहररुआ का पता लागे, सलिए के पूरा मालवा डार दिए दी, का हो? उ जयमाल उमाल होई गए कहे। हमार बाबू ये तो कुल ना बताए हैं। जात ही गटई दबा के सारे चाप दे, फाट जाए कहीं। अब जात ही। चल बे, चल, जय मार डारे सारे का। हे बे, हे, हे। चल देखी अपने बाप गटई दबा के जाता। चल मजा ली। धीरे, धीरे चल। आज सारे चाप दे मर जाए। चल बे, ए भैया ना तो भैया, यहाँ, यहाँ। ये लकड़ी भैया तोड़वा तो। आज जात ही सारे चाप दे मर जाए। ये का? हैं? ये का? सार बुढ़वा हम्मे कुछ बताइस ना है हमरे बियाह के बारे में। अरे भैया, ये लकड़िया ले। अरे हाथ टोका, आज चाप दे मर भैया, रुक जा। भैया, ये लकड़िया ले। चाप दे मर जाए। वाह, कहीं लागत है का कौनो कदम पलटवार फरमाए देते बा। का भा? का भाई? अरे का कहीं नटवा जा तो अपने बाबू के मारे। नटवा? हाँ, कहत बा आज हम चाप दिए मर जाए। अरे हम का कही ओसे, ओकरे दिमाग से कौनो ओका भरमाए देते बा। के भरमाए बा ओका, हमें हमका पता ही नहीं ने। अरे भैया, का कही, नटवा परेशान हो गई। कही ये लकड़िया लेवाए चलते और खाना वाना बनवाए के दो तो भाग बा एकदम। एकदम पागल होई गी बा। हाँ, एकदम जैसे लागत भलियाए गी बा, कौनो ओका भरमाए बा। अच्छा। अरे हमार बेटवा का कही, उ बकरी में जात रहा अपने बाबू के लगे। अच्छा, तू जा, हमरे सब जात ही समझाई के, जा तू निकरा इसे। ए, एक तीर से तीन शिकार लगाई देहे हई। अब वहर अपने मम्मी से झगड़ा किहिस पहला शिकार, और दूसरा अपने बाप से झगड़ा करे जात बा, और तीसरा ओके सारे के बियाह न होई। न होई। चल।